जाइत है भाभी, हम छोड़े आई। ठीक है, ले जा भैया, छोड़ के आओ। तू परेशान ना हो, ये ना ले। अरे, तू अपने मेहरारू के यहाँ से मारो, जब मैं कहा थी यार, तब कौन तुका दिक्कत है? हेलो। नमस्ते दीदी। नमस्ते बहिनी, का हाल चाल है? ठीक है, अपने बताओ। ठीक है हमरो। खाए वायो? खायन वायन, तू खाई वायु? हाँ, खायन वायन। जीजा ठीक हिन? का भा? जीजा ठीक हिन? हाँ, हाँ, ठीक है उनहू। अच्छा, कहत रहन ना कि हम तोहरे घरे अइबे हई। घरे का है बहिनी, पढ़ैया का है? पढ़ैया का 10 दिन के छुट्टी है ठंडी में। तब तो चली आओ और का, घूम जाओ। हाँ, नवा साल आवत है तो तोहरे घरे आई। तो जीजा क भेज दियो। ठीक है, और का, कहाँ पहुँचियो? बे पहुँचन नाई, घरा से कह दो आओ लिहे जाए। ठीक है, तब भेजी था और का। हाँ। जल्दी भेजू, हाँ? ठीक है, ठीक है। ठीक है, तब रखी? हाँ, रखो। ठीक। कहाँ जात हो? का? फोन आवा रहा। केकर? हमरा बहिनिया का। तो का? जाओ ले आओ घरा। ओहो, तुका पता है कि हमें इतना टाइम ना रहत है, अबे दुनिया भर के काम है, जाई थे काटा पई। काटा पई, हाँ? हाँ। अरे तो अब तैयार ही जाओ, ले आवो, नया साल आवत है। अरे तो नया साल आवत है दादा, वहीं आवत ही तब्बे नया साल आवत है, ना आई है तब्बो आई नया साल। 10 दिन का छुट्टी मिला है, अब इतना वैसे आवत ही घूमे टहरे तो जाओ ले आवो। भैया देखो, हम आपन काम छोड़ के ना जाए पाइब, जाके खदेरुआ से कह दियो, जाके ले आओ। ठीक है? तुमसे कहे बेकार है। अरे तो चाहे हम जाए चाहे खदेरू जाए भाई, बतिया कहे कौन दिक्कत? ठीक है, तू जाबो ना करो, नहीं भेज देबे। हाँ, भेज दो, नहीं कहीं। पहुँच गएन भैया कौनो मेर। ठंडी में यहाँ गाड़ी चलावे के मन नाय कहत है, बड़ी जाड़ा लागत है। जल्दी से बैठाई और निकल चली, अब घाम होई गा है। कहाँ गई हो साली जी? पता नहीं कहाँ है। हयो, कहाँ गई? यह देखो, हम हुआँ बहिरवा हेरे से यहिया ही। नमस्ते जीजा। नमस्ते, और का हाल है? बढ़िया है, अपने बताई। ठीक है। आने आए हो का? अरे मने तब फोन किहा रही तब तू नाहीं जानत हो कि आने आएन है। हाँ तो हम तैयार ही, तो हम जानी बड़के जीजा आई हैं, हम्मे कौन पता तू अइबो। बड़के जीजा के टाइमिये नाहीं रहत है तोहरे, वह हम्मे भेजत हैं और मैं चला होती। हाँ। लेकिन यह जौन ठंडिया है ना, हाँ। ठंडी में यहाँ वो उठ के जल्दी हग्गे नाहीं जात है, तब हियाँ आवे तो बहुत बड़ी बात होइगा। चलो ठीक है जीजा, चलो पानी वानी पियो ना, बैठो चलो। हाँ। चलो बरामदो में बैठो। और सब कहाँ गई? गन्ना छुल जात है, सब गहिन गन्ना छुला है, पर्ची आवा है ना। अरे दादा, तो तुमका गन्ना छुलवावे के चाही, तब तू हुआँ के प्लान बनाए हो, तब बोले वाले ना। बस जीजा, 10 दिन का छुट्टी मिला है हमार। फिर हम चली जाबे, घूमे टहरे मिलते नाहीं है। अच्छा। हाँ, चलो। तो मेहंदी उहनी लगाई लियो? अरे लगाई लिहन, वहीं सारे हम तब्बे लगा रहे ना, छूटे वाला होई गए। तहार मेहंदी बहुत फेवरेट चीज है यार। हाँ। चलो ठीक है, ठीक। चलो बैठो, हम पानी लेके आइत है। घने कोहरे में नेपाल सीएम में हेलो जीजा, पनिया पियो। कई निगरानी। का पढ़त हव? अरे, ये सब अखबार पढ़त रहन। तू पानी ले आओ। तब का करी, पानी ले आए, पी लियो। जाओ साली जी, ठंडी होत है, चाय बनाए के पियावे के चाही, तब तू पानी पियावत हो। शरबत घोल लाई? तहार दिमाग खराब है, मजाक करत हो ठंडिया में यहाँ। ठंडा ले आई। अरे दादा, मने जिंदा रखबे ही हो कि भगवान के चला जाई तोहरे चक्कर में। तो चाय बनाई तो टाइम लागी जीजा। हाँ, टाइम तो लागी भाई, वो टाइम है ना हमरे पास उतना। हाँ। एक काम करो। का? कपड़ा लत्ता तू पैक करो और चलो घरी। तू कपड़ा लत्ता ना लेबो? कपड़ा लत्ता लेब काहे ना भाई, लेकिन अब यही लई दी, अब हियाँ से तो पहिरे ओढ़े ही हूँ, ओकरे बाद में दुई चार जोड़ा धई लियो। बा तना कपड़ा का धैली, चलो रास्ता में लई दी हो, जीजा हुओ। अरे ठीक है जीजा हुई, तब एकर मतलब चली बस तुरंते खरीदे लागी, रख लियो वही मौके पे यहाँ, ओकरे बाद में यहाँ घरे चलो, एक दो दिन रहो, तब ले चला बढ़िया मॉल में खरीद दिया बलरामपुर। नहीं, नहीं, खरीद दिया जीजा। हाँ, खरीद दिया, परेशान पनिया पीबो ना? नहीं, पानी ना पिए भाई, ठंडी ज्यादा है। ठीक है, तब ले जाए था, धई दी था और का। हाँ, धई दियो, और जल्दी नहीं तो कहो, चाहवा बनाई दी। अब चाय बनइबो तो टाइम लागी, चलो बाद में यहाँ पिए लिए जाई कहूँ रास्ता में। सदर व उतरौला की 15 सड़कें होंगी चमाचम। आओ भाई, तैयार होत है। अरे आइत है जीजा, कपड़वा ना रखी? रख लियो, रख लियो। चलो, आ रहन तो कपड़ा उपड़ा रखा रहा, एक आध जोड़ा और रख लिहन है। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, ठीक। चलो। तो साली जी। हाँ जीजा। पढ़ेवा तहार पूरा होइगा हो? अबे एक साल बचा है। कवन पढ़ाई तू पढ़त ही, तहार पूरा नाय हुअत है? बीएससी करीत है। बीएससी? हाँ। अच्छा, अच्छा। फिर डॉक्टर की तैयारी करीत है। अच्छा। हाँ। साली जी। हाँ, बताओ जीजा। कुछ कहे के रहा तुमसे यार। का कहे के रहा? हाँ? यहाँ काहे रोकत हो जीजा? चलो घरे बतुआई लिहो। अरे घरे तो बतुआबे करब, लेकिन कुछ ऐसे रस्तवो में यहाँ मन कहत रहा कि कहि दीत। कहि दीत, ऐसन कौन बात है? कुछ बात है तब्बे रोके। हमरे दीदी में कौनो कमी पाए हो का? ये दादा, तोहरे दीदी से हमें कौनो ज्यादा वास्ता ही ना है भाई। जौन हम कही थे, जौन वह सुन लियत ही, जौन वह कहत ही, जौन हम सुन लियत है, उनके में कौनो कमी है ना हमरे में कौनो कमी है। तब कवन बात तू कहबे हो दादा? हमरे यहाँ डर लागत है, झाल झुन्ना है। अरे डर लागत है तो मने हम हन नाय साथे में यहाँ, डराए वाली कौन बात है? तब बताओ बतिया जल्दी से, कौन बात है? कहत रहन कि जिंसिया टी शर्टिया तोहरे बहुत अच्छा लागत है। ए भगवान, तो एम्मे कौन बड़ाई करे वाला बात है? अरे अब बड़ाई करे वाला बात है, काहे ना है, लेकिन अब कहि नाई पाई थे, बस इतने समझ जाओ तू। हम नाई समझी थे, चलो घरे, नाई तो कहिए कितना देर लाग गया तब। के कही? दीदी उदी। अरे तहार दीदी काव कहिहैं यार, जब भेजी नहीं खुदे तब। हाँ तो चलो अब टाइम से घरे पहुँच जावा जाए। अनियर बन जात है। अनियर नाई होत है तब्बो। ठंडी लागत है, बताई देबे कि आराम आराम से गाड़ी चलाए के लायन है, अब्बे तहार बहिनिया ठठुर जात तब। चलो ठीक है। चलो ठीक। तब चलो अब का? अरे चलबे करी, कुछ तुहू कही डारो। तो हम का कही, हमरे कोनो बतिये नाई है। लागत है समझ नाई पावत ही सारा। चलो इन्हें घर ही बताई। बैठो भाई, जब ना आए कुछ तब। हम कह रहे हैं, कही डरती हूँ, जौन मन कहा तौन। का कही जीजा? अच्छा सदिया उदिया कहिया करबो? आवत ही लाइन पा। सदिया? हाँ। अब सदिया वदिया करब, लेकिन अबहीं ना करब भाई। कब करबो? मन पसंदे लड़की भेटाए तब करी। अच्छा, हम पसंद कइ दी तो कइ लेबो? अरे अब तोहरे पसंद से तो कइ लेबे, लेकिन भाई अबहीं ना करब यार। हाँ, कुछ है मन में ऐसन बात जौन बताइत ना, तुका बाद में बताई। अच्छा ठीक है, ठीक। हाँ। साली जी। हाँ। तो हे यार, जीजा। हाँ। मिठाई उठाई नाई लियो? वाहलू, मने मिठाई कौन जरूरत है? हाँ? कौन जरूरत है? हाँ। चली थे तो लिहे चली, नाई तो। तोहरे ओठवा से ना जब एकदम मध टपका था, तब मिठाई कौन जरूरत है हो? वाह जीजा, मजाक ना करो, ठीक है? अपने जीजा का यहाँ वही से ना पानी पियाए थी हो। मजाक ना करो जीजा, ठीक है? वाह लियो, हाँ, मजाक करी थे। गुस्सा लागत है हमरे। तोहरे ऐसे गुस्सा लागी। बड़ा मजाक करे आवत। कहत रहे ठंडी कौन मेर कटत है तहारो? वाह लियो, रजाई से। रजाई से? हाँ। अरे हमरे साथ सोई जाती तो और बढ़िया कटत। अरे भगवान हो जीजा, ई कुल बात ना कहा वहा करो, ठीक है? साली उतना मजाक कर लिया तो बुरा लाग गा। बुरा लाग के बतावत है। चलो ठीक है, बोलबे ना करब। हाँ, ना बोलो अब। नहीं, हम गुस्सा ही जाब। ये का उठाए कह दी दादा, ये हरिया बहार वहार के सही तो इतनी। और दीदी? ठीक है बहिनी, अपने बताओ। हमारा ठीक है, खाई हुए? अबहिन नाय खाए, वहन अब्बे जाई था खाई थन। एक ठो चीज मांगबे रहन तुमसे। कवन चीज? पहले बताओ, दियबो कि नाय? दिए लायक रही बहिनी तो दियबे, और नाय दिए लायक रही तो नाय पइबो। अपन गद्दो दे देती, हमार बहिनिया आवत ही। रजइया? हाँ। बहिनिया तो हमरो आवत ही बहिनी, तब का ओढ़ी हमार बहिनिया छोटकनी? कहिया आवत ही? हाँ। आजिन तो। तुम नाय खा ली हम? नाय खा ले है। हमरो बहिनी आज आवत रही। अरे तो कोई दूसरे खिया देख लियो। अब तोहरे हियाँ रहा, हम गंजानी दीदी हंस ले आई, अब केकरे हो जाई, तो एक जान तो अंत है। बतिया तो तोहरो सही रहा, लेकिन हमरे दुइया रजाई है। तो एक हम ओढ़ लेब, एक अपना ओढ़ ली है। ठीक है? तो ठीक है बहू। ठीक है, जाई देख लो दूसरे ठाई, कोई घरे। ना जाब कहूँ। कौनो मेर रह जाए और। तोहार बहिनिया कौने गाँव से आवत ही? ढक्कन डीहवा वाली। ढक्कन डीहवा से आवत ही? अच्छा, ठीक है बहिनी, और का? हाँ, ठीक है। तोहरे बहिनी जो सदिया भय, उ आवत ही कि जौन कभी नाय भय है? नाही, जौन सदिया नाय भवा है छोटकनी, उ आवत ही। होइ गया स्कूल छुट्टिया, पढ़त रही मैं। पढ़त रही, 10 दिन का छुट्टी मिला है, छुट्टी लेके आवत ही। अच्छा। तो नया साल लगे वाला है, तो सोचेन कि चली घूम आई दीदी खिया। हाँ, ठीक। हाँ। तो जाइत है और का। ठीक है, जाओ और का। अरे का हो खजूरी भैया, कहाँ जात हो? ससुरार गए ना भैया। का करे? ये अपने सरीव के लावे। अरे तोहार सारी हुए? तब काहे? तोहार सदिये ना भा, तब सारी कहाँ से होई गई भैया? अरे बाबू, भैया के साली तो हमरो साली। ई गलत बात कहत हो। गलत का कही था यार? और का, गलत कहत हो। चलो ठीक है, तोहार सारी हुए? हाँ। तब लई जाओ। तब लई तो जाई था भैया, तू ही रोक लियो पिछवा में यहाँ। कहाँ पहुँच गयो यार, रास्ता काट दियो तू। अरे नाही हो विकास भैया। खाना पानी खाए के निकरो रहा घर से? नाही निकरन यार, खनवे तो नाही मिला, तू रहबे नाही कियो। अब हम नाही रहे तो मने हम जब खाना दे तो तू खाबो भैया, तो अपने घरे खाना खाओ। ई जुगाड़ ना लगा कि तुमका होटल पर चाय पियइबे हम। अब सब बंद कइ दिहन काम। अब चाहवा तो तुम्हें पियो एक परी। फ्री फंड वाला काम खतम कइ दिहन अब। अरे नाही विकास भैया, चाहवा तो तुम्हें पियो एक परी। नहीं, नहीं, हम ना पियाई पाए भैया, ते साली हमरे आए नहीं, इन्हें ले जाए थे बलरामपुर घुमावे। अच्छा, अच्छा। हाँ, अब मुलाकात हुई अब काल। अच्छा, अच्छा। बैठो हो। ठीक है। ठीक है। ठीक है, जाओ खजूरी भैया, जाओ। जाओ, जाओ। जीजा। का होए हो, अब पहुँच गए तब का मुहाई गई? हमरे एक ठो बात नहीं समझ में आवा है। का नहीं समझ में आवा? ये आदमी के रहा? अरे गहुआ के रहे। अच्छा, अच्छा, तो हाँ। इन्हीं के साथे रहत रहे पहले? जाना ना है, कुछ भुक्खड़ रहत हैं गाँव के। हाँ। हाँ, इन्हें आस्की खवाई दियो, चाय पियाई दियो, हाँ, तो हाँ। दिन भर घुमावा करो। और वही माँ क्यों नहीं रहे? हाँ। हाँ। तो हमरे ये एक बात नहीं समझ में आवा है। कौन बात? तुका विकास कहत रहिन, फिर खदियरो कहत रहिन, तोहार दुई नाम है का? ओहो, लिखा पढ़ी में विकास है, हाँ। वो नौवा खदियरो कही जात है। अच्छा, अच्छा। हाँ। तो वह हम तब से सोचत रहन कि काहे दुई नाम कहिन है। अरे चलो, अब ज्यादा तू टेंशन ना लियो। दीदी तोहरे हुइया घर में, जाओ चाय नाश्ता करो, ओकरे बाद में यहाँ हम आई थे 5 मिनट में यहाँ। ठीक है, ठीक है। जाओ। बहिनी दादा, इतना देर होइगा, हमार बहिनिया बहिन ना आई, कहाँ रह गया? नमस्ते दीदी। नमस्ते बहिनी, कैसे इतना देर होइगा? अरे जनतिउ नाई जीजा, रोकल रोकल लइका आए है रास्तवा में। हाँ। और खदेरू भैया कहाँ रह गए? कहूँ गए हैं, कह रहे जाए थे चौराहा पे, अब आए था आधा घंटा में। अच्छा, चाय पानी पिए गए हुई हैं। हाँ। तब और सब ठीक रहा? हाँ, ठीक है दीदी, ठंडी बहुत लागत है। तब बहिनी यार देखा तू घाम वाम नाई निकता है, जाड़ बहुत है। तोहरे घर में तो औरो लागत है। तब वो पूरा एकदम वह है, चिड़ान है एकदम, ठंडी तो लगबे करी। जीजा कहाँ गए? पता नहीं, कहूँ घूमत हुई हैं। तब चलो खाना वाना खाए लियो, ये इतना दूर से आई हो। खाना वाना खाए का आए रहे ना, अभी नाई खाब, संझक खाबे। तब चाय वाय बनाई दी, पी लियो। बे दीदी, रहे तो चाय वाय, अभी नाई पीवे, मैंने कहाँ पीत है चाय ज्यादा। ठीक है, और का? और मम्मी के का हाल चाल है? सब ठीक है। पापा बस सभी ठीक रहत हैं? हाँ, हाँ, सभी ठीक है। चलो ठीक है। हाँ। हम कब्बे से ना कही भगवान कहाँ रह गई, कब्बे ना भेजे रहे हैं। बा तो वैसे रुकत रुकत आवत रहे। तब्बे तो टाइमिया लाग गए। हाँ। चलो ठीक है दीदी, हाँ? ठीक है, और का? तब का करे के है? चली बनावा ना ले कुछ। का बनैबू दीदी? चली बनाए ली दाल चावल सब्जी रोटी। ठीक है, आज हमार मनपसंद का आलू गोभी की सब्जी बनाई लियो। ठीक है? ठीक है। हाँ। साली जी, का हाल है? नमस्ते जीजा। नमस्ते, कब आयु? कब्बे ना आए ना, कहाँ रहे हो? खेते गया ना। अच्छा, और ठीक है हाल चाल? हाँ, बढ़िया है। अरे, अपने खेते ना आई गया ना। तब क्या करे खेते गए? एक जन के आवा है पर्ची, तो उनके दुई दुई ठो आवा, हम सोचे ना कि एक ठो हम्मे दे देते, तो अपनो गन्ना वन्ना छुलाई देत हम। अच्छा, और चलो बताओ। ठीक, बढ़िया है। बढ़िया है? अरे भाई, तोहार ना बढ़िया रही, तब के के बढ़िया रही? का जीजा मजाक करत हौ, तू तो हमेशा मजाक के मूड में रहत हौ। मजाक के मूड में रहित है? तोहार नहीं ठीक है? हमार का ठीक है, एक ठो मेहरारू हमें मिली ही, वो दिन रात खाली जान लो, ऐसे मसौन निहाय डंक गड़ाए के खाली खून पियत ही। काहे खाना नहीं खाती? अब खाना तो नहीं जाना है, खाना खाए उतना मोटाती। अरे भगवान हो, अतनी सीधी साधी दीदी हमार, तू का तो खून पियत ही, ओरहाना ना दियो हमसे, ठीक है? सीधी तो तू लागत है भाई। हमें छुओ ना जीजा, बे रिस लागत हमरे। काहे, हमरे अंदरवा 11,000 का वोल्टेज है कि तोर करंट लाग जात है? हाँ, लाग जात है। लाग जात है। कुल मिलाए के हमार किस्मत खराब रहा भाई, नहीं तो शादी ब्याह तो तुहीं से होत। एक जनी आई खुनवे पियत ही, तोर मसुइया खाई लीत हम आई तो। अरे कौनो दिक्कत ना है, कंकाल बचत, लेकिन मेहरारू तो ठीक रहा। तोहार कहे के मतलब का है? साली आधा घरवाली। ई कहावत है, ठीक है? कहावत है? हाँ। कहावत नाय है। अगर दोनों लंग से सहमति रहे तो पूरा घरवाली। नाहीं तो सहमति नाय है दोनों ओर से। तोरे ओर से ना है? अरे भाई, ऐसा ना कहो, ये तो मेहंदी लगाए ही। तो का अब मेहंदी लगाए ही दादा, का अब छूटे वाला है मेहंदी? ला सूंघी देखी, महकत है? ना, अब ना महकत है। अरे लई अरे तू छोड़ो, हमार हथवा ना पकड़ो बस। ओहो, का तोहार दीदी तो ना ही घर? नाही, तब्बे तो तू बोलत हो, बड़ी खोती तो निकर के उती। कहाँ गई? कहूँ गा है, गाँव में। बार बार तो बड़ा डेंजर कटिंग के कटाए। अरे जीजा, लखनऊ में कटायन है, काहे? काहे हुआँ गए बैठे हो? का भवा? कुछो ना है। तीत लाग गए? यहाँ रहे तो वहाँ काहे चला गए? अरे वो हम लागत है हमें कि मुड़वा में कुछ परा रहा। सब देखात है, ऊपरा चढ़ के बैठ जाके। किस्मत ही हम कहाँ लिखा। उनके कनपटिया मारी, कुछ कहत तो ना रहे बहिनी? नाहीं दीदी, कुछ नाहीं कहिन। अरे जीजा हुआँ तो उतना हक है, मजाक वजाक करिन है। देखियो डंक गड़ाइन। डंक नाहीं गड़ायन। अबे फिर से मारत तो है हम। एक बात तो हम कुछ नाहीं बोली थे भाई। कुछ नाहीं बोली थे भाई। कहाँ गए हो दीदी? गए ना खेते। हम तो जानी गउँवा में गा है वो। गउँवा में नाहीं गए, गउँवा में कौन काम है, गोहूँ गए ना देते। अच्छा, अच्छा। ठीक है। जात हो जीजा? का? ऐसे रहबे तो ऐसे बार बार डंकवे गड़ाई। अरे जाओ यहाँ से उठ के तो। जाइत है देवी, जाइत है। हाँ, जा। का दीदी हमेशा गुस्सुआई दियत हो? अरे बहुत वो है, एका तो नाहीं जान पइबो। हाँ, ये हमरे लियो बारे जुआ में हेर दियो हमरे। हमरे बारे में बहुत बुराई करत हैं। जुआ हेरो अच्छा। परी ही? तब केहू हेरे वाला नाहीं है। ना, जुआ तो बहुत होगा। अब जब तक रही, जब तक ओके खतम कर दियो। ठीक है, 10 रोज में है, का 3 दिन में तो इन्हें सबका बीन डाला। ठीक है। हे खदेरुआ है, कहाँ जात है रे? का भाई चच्ची? कहाँ जात है? गए ना बजारे। हाँ। अब जाइत है घरे। तू कहाँ गई रहा? हमहू बजारे गए रहा, रिचार्ज करावे जात हैं घरे, त लिहे चलते, हमहू कही हैं। हाँ, तो लिहा चल, अब इधर खड़ी हो जा, नहीं तो केउ ठोक ठाक चला जाई। का हो? सुने ना, सदिया कराई लिहे भाई, मिठाइयो ना खवायो। केकर सदिया कराई लिहे है? आपन। जाओ चच्ची, तहार दिमाग खराब है। वो हमार सरीवा हुए। सरीवा हुए तहार? हाँ। तब तहार सरीवा कहाँ से आएगी जब तहार बियाह नहीं भा है तब? ए भगवान, भैया के सरीवा हुए तो हमार सारी नाई भा। अच्छा, अच्छा, ठीक है। तब मने गउँवा भर में हल्ला रहा कि बिहावा होइ गया, मेहरारू लाए हो तब। यही सारे लड़कवे हल्ला किहे, खाली हमें चिढ़ावे खरती। हाँ। हाँ, वो असल में यहाँ का है ना कि देहिया दसवा महिया हमरे न थी, तो कुल कहत हैं कि जोड़ा बहुत फिट है, के मतलब सार बियाह के लावा खदेरुआ। तब वही साथे सदिया कराए ना लियो, नीक तो ही। अब देखा जाई चच्ची, अब आगे पीछे आए। चलो बैठो, लिहा चली। चलो लिहा चलो भैया। अबहीं वो पढ़त वढ़त ही। हाले पहुँच जाबे। हाँ, अबहीं वो पढ़त वढ़त ही ना। जब ओकर पढ़ाई वढ़ाई खतम होई, तो देखित है अगर भाई, अबहीं हम कहेन वहेन ना आए ना, कौनो ऐसन बात है। जोड़िया तो नीक लगत हर दोनों जन के। हाँ। अरे मिल लिहो आयो घरा कहियो। ठीक है, आए बाबू का। ठीक, ठीक। का हो साली जी? कहाँ चला गए जीजा, मन नहीं लागत रहा। कहाँ चला गए ना, मने बताया नहीं रहा कि जाइत है। अरे बताए रहो कि जाइत है, लेकिन बहुत देर लाग गए। अब धरबो मोबाइलिया? हाँ बताओ। सही से खड़ी हो। खड़ी तो ही, अब कौन मेर सही से खड़ी होई? क्या वो? अरे अब हम सट जाई मने। अरे तो का भाई सट जाओ तो कुछ होइ जाई। कहित है। हाँ। हियाँ का करत हो खड़ी होके? देखत रहन मोबाइल और का करत रहन। अच्छा, ये घाम लागत है, आए? हाँ। यही पाए खड़ी है। एक ठो बात कही? बताओ। बड़के जीजा का आदत नाई ठीक लागत है, हाथ हाथ पकड़ लियत ही। हाथ पकड़ लियत ही? तब मने तू बताए ना पाए अपनी दीदी से? नाई बताएन दीदी से, शर्म लागत है। आखिर ई बताओ, ऐसे में हाथ पकड़े, तू हाथ पकड़वाए लेबू? बे, पकड़वाएन कहाँ है? तोका सोचे के चाहत रहा हमरे बारे में भाई, हमें तकलीफ ना होई। तुहका कवन तकलीफ होई? वो हाथ खाली हम पकड़ सकी थे, सभे नाय। अरे, ऐसन कोनो बात ना है, जेसे हम शादी करब, वो पकड़ सकत है, ठीक है? ई बताओ, हमरे में कोनो कमी है? कमी नाई है, लेकिन एक घर में दुइ दुइ बहिन होइ जाई, मने कौन में ठीक आई? अच्छा, तो तू पहले डिसीजन लिहा है कि तू हमसे शादी ना करबो? ना। तो हम कहाँ कही थे कि तू हमसे शादी करो भाई? अरे, अब हाथ पकड़े उकड़े वाली कहा तो का कहो? दोस्ती में हाथ नाहीं पकड़ जात है? दोस्ती में? हमसे दोस्ती कैले। समझाए दो उनका मिलकर कि ना पकड़े हाथ वाथ, हमरे गुस्सा लागत है, लेकिन अब बोल नाहीं पाई थे कुछ। समझाए दे, समझाए दे, तू परेशान ना हो। हाँ। बताई दी? हाँ। गौवा मा कुल का हल्ला किहा है? कहा थे खदेरू मेहरारू लाए हैं। अरे चलाओ, तो बताए नहीं पावत हौ। का बताए पाई? कि हमार साली हुए। अरे अब बताया, एक जनी चच्ची हुए गौवा का, उनहू मजा लिहा रही। उन्हें कौन जरूरी रहा मजा लेके, यहाँ अपन उमर नाई देखा थी। अरे समझे हुई हैं और का। चलबो ना? कहाँ? बलरामपुर कहत रही चले का? तुका टाइमिया नहीं रहा तब कौन में? टाइमिया काहे के नाई रहा थे भाई? कही थे दोस्ती कैलो, बस तुका पूरा दिन घुमावा करी। दोस्ती कैली तब घुमाइबो, ना घुमाइबो। अरे घुमाइब काहे ना भाई, लेकिन अब बस समझन नाई बात की। हाँ, जैसे चाय पानी पिया जाई साथे बैठ के और साथे घूमा जाई, जब दोस्ती हो जाई तब वो दूर दूर रहा थी। हाँ तो का भवा, कहूँ एक्के में पिए? तो का भाई? हमके एकजुट ना दोस्ती के जौन रिश्ता है और मीठा होत है जब एक्के में यहाँ पी जात है तब। ऐसन कौनो बात ना है, ठीक है? ऐसन बात है। हाँ। तब बताओ, का विचार बनाए हमरे बारे में? अब उ कुल सोच के बताए, अबहीं कुछ नहीं बताए। चलो, यहीं ना खड़ी रहो। ए, तू जाओ, कहूँ जात हो फिर, यहीं घमाई तो कौन दिक्कत है? कहूँ जाइत ना है, अब हमरे लागे गुस्सा। ये का? है, ऐसे गुस्सा लागे, तोहरे जीजा तहार हाथ पकड़िन काहे? हाँ, तब जाओ पूछो, का बताई? हमें ना बताओ कि चलो, यहीं से चलो तो बताइए। अरे, रहाई दो, यहीं घाम। अरे, ऐसे गन्ना है, पे कौनो निकरे, ऐसे सट से लेके गन्ना भाग जाए तो हम तो तोहार दिमाग खराब है, इहो लाग है, इहो तो देखो। अरे, ठीक है, ई लाग है तो इतनी पतली ना है कि ऐसे पकड़ ली है, बस हम चली जाबे। चलो, ठीक है, अब आजकल के लड़कियन के ऊपर भरोसा ना आई है। कहाँ तक हेरे जाब? अरे, रहाई दो, यहीं तू जाओ, जहाँ जाके हम घमाई दो, अपने ठंडी लागत है, ना ते देखो तो स्वेटर ना ही निकाले ही। छोड़ो। चलो, तुमका पियाए लाई। Soup, soup. सूप ऊप पिए हम ना जाबे, समझो बात। ना जाबो? हाँ, रहाई दो, यहीं घाम लागत है। चलो, ठीक। हाँ। तार दीदी कहाँ है? पता नहीं कहाँ ही, कहूँ गई हैं, हम नहीं जानते, बताए के नहीं गई हैं। ठीक है, मिलाई दियो पहले उन्हें। जाओ। का बताई, बड़ा ठंड होए लाग है। हे भैया, हे। का होए हो? यहाँ लंग आओ, यहाँ लंग आओ। का पहाड़ उठाए हो? का पहाड़ उठाया हन? जब तुहका काम काज ना बिलगाई तो उठावे परबे करी पहाड़। जब ठंडी होए लागे तो ओकर नाहीं समझ में आवत रहा कि बगिया में अपने लकड़ी कुल परा है, उठाए ले घरे चीर दी बारे सब। हमें तो बहुत समझ में आवत है। हाँ। लेकिन तुहका नाहीं समझ में आवत है, आपन उमर नाहीं देखत हो। का भवा? ई बताओ, खुशबुआ से तू काव कहत रहे? मारत तमाचा जोर तो लोट जब, काव कहत रहे? सब हमें बतावत रही। का बतावत रही? हाथ वाथ के पकड़त रहे हो, लबर लबर किहा रहे हो। तो साली हमार हो, हम हाथ पकड़ी, गोड़ पकड़ी, तो ऐसे का मतलब है? मारब जोर ते लोट जाबो, ससुरो ज्यादा ज्ञान बतैबो तो हरामी सारे। अरे तो मतलब है, तब्बे तो कही थे। अब तमचियाई दे बब्बे। खेते के कामे से नाहीं मतलब है, दुनियादारी खूब रखत हो। नेता बन जाओ, पहिर ओढ़ के बस एकदम निकल लो अन्नू भैया बन के। न खेते के काम बिलगाई, ना घर के एको काम बिलगाई। आखिर हमार बात सुन लियो। हाँ। ओकरे इर्द गिर्द ना भटक्यो। मने ई का है? हरदम लौरियाबो तो मारब तमाचा जुड़ते लोट जाबो। अरे यार, तो हमरो तो पद है। हरामी साले, जब और खेते काम में है, नाई पद है तोहार, और नाई वो है, जे महान तुका हिस्सा मिले है, अहुआ चले हुए दूसरे के महान हक जतावे। तब्बे तू इतना मेहनत किया हो, खाली हमरे शरीवा के यहाँ दिखावा चाहत हो। का दिखावा चाहित? कि हम बहुत मेहनत करी थे, नहीं तो शरीवा हमार हो तोहार? अरे अब तोहार हो तो हमार नाई भाई। हाँ तो हुए, कायदम रहो, कायदम, समझो? छोट हो, छोट रहो। चलो ठीक है, हम कायदा महान, लेकिन आया हो ज्ञान, एका उठाओ, एका। का हो? एका उठा के लेके चलो। अब लिहा चलो, हम का उठाई? लिहा चलो। ले, उठता ही ना है। उठता ही ना है, एका लाओ हमें दे। वहीं एक ठो छोटे बल्ली परा, उठा लो, जा। हाँ, ठीक है, ठीक। भाभी, हे भाभी। का हुआ? उठो। मूड़ ऊड़ पिरात है का, लेटी हो? हाँ, मूड़ा पिरात है। तो भैया से कह देते, दबाई देते। क्या जाने कहाँ घूमत है। पर घूमत नाई है। हाँ। छिनरई करत है, छिनरई। कैसे विश्वास कैले भैया? कैसे विश्वास कैली? तोहरे बहिनी के सथवा करत है। हमारे बहिनी के सथवा करत है? अब वो भले हमार भाई होए ना, अब का बताए, उन्हें हम मना किया, लेकिन वो मानत ना है, कहते साले सारी हमार हुए कि तहार हुए, ते काहे बोलत ही? का बताए, वो सही छिनरा लागत है। जबरदस्ती हाथ वाथ पकड़ रहे। अब तुमका खाली मैं बतावत ना ही शर्म के मारा कि कौन करके बताई, हमसे बताई। सही कहा था भैया। वो हमसे सब बताइन। हाँ, खुशबू पूरा बात बहिन बताई। हुए ना कुछ तो तब थोड़ा बहुत तो बतावे चाही। शर्मात ही, तुका नाई जान पावत ही। अब ये आवे घरे लौट के तब हम इनके खबर ले। घरे तो आया है, लकड़ी लेके आए, तुका नाई मिले, गया हुई है पिछोरवा। लकड़िया लेके आए हैं पिछोरवा। लकड़िया लेके आए, अब पिछोरवा गए हुई है, तड़ते हुई है कि कहाँ हुए साली जी, और उन्हें सामने खड़ियाए ली, तब लकड़ी चीरी। हाँ। तना ये कचुआए हैं कि का बताए। कचुआए ना है, ध्यान दिया करो ना। नहीं अरे तो हम सके रहा भैया, लेकिन तू बताई दियो तो अब इनके ऊपर पूरा हम ध्यान करब। नहीं कहूँ गलत कदम उठाए ले हैं, तब झंखे न वराई। सही कहा था। हरामी देखात है सकलिया से। वो एक नंबर का छिनरा है। हाँ। ऐसे ना जाना। और वैसे कहत रहन भाभी कि उनसे कहन ना, लेकिन वह नाय कुछ हाँ हाँ भरत ही, तब तो काव कहत हो? शादी ब्याह का? हाँ, मने हम गौवा में कुछ झूठा हल्ला किया है, कहा था खदियारू मेहरारू लाया है। हाँ। कुल पागल हैं, हल्ला करे हैं। तब बात चलौती अपने घरा, ठीक नाय लागी थे हम। ठीक लागल तो हम, मने हमार बहिनी मिली ही तो। अरे उनहू फिट ही, हमहू फिट हन भाई, दिया तो सभी तो देखा जात है। अपने अम्मी से कहबे, हाँ, अगर वो करे कही है तो करवाई देबे, ठीक है? ठीक है, कौनो दिक्कत ना है, अब वो थोड़ा शर्मात ही हमसे। हाँ, लेकिन है अंदर कुछ। ठीक है, और का? हाँ। और नहीं देखा कि हो, हमें ज्यादा बुरा ना लागत। काल के ताई उनसे ब्याह शादी करे के तो भाई बुरा तो लगबे करी। हाँ, सही कहा था भैया। अब अपने सामान के केना हिफाजत करत है, हाँ? सभे करत है। तब ये आदत हमें ठीक ना लागत है, उन्हें समझाए क्यों नहीं तो बड़ा भाई हुए ना, हाथ उठ जाए तब फिर हमसे बुरा क्यों होई ना। गलती करिहे तो मारे जाइए, कौनो नीक चाल हुए उनके। मिल लेओ, देखो कहाँ है। नब्बे आओ ना है घरा तो बताए ना है उन्हें। अब घरा का आवत है, पिछोरवा गए रहा। तब पिछोरवा जाई भैया तो। तब जाओ देखो। ठीक है, और का। अब अगर वो होई है साली जी वैसी ना, तो उन्हें भेज दो यहाँ आराम है। ठीक। हम गए ना तो पिछवारे रही। अब वो पिछवारे गए हुई है जरूर। तो जाए था हम पिछवारे। हाँ, पहले साली जी का हियाँ भेज दियो हमरे लगे। और उनसे एक आध में यहाँ पूछो कि तू ये मेरे कर्म काहे की हो? तब साली जी का तहरे लगा का करी भेज के बहिन? अरे भेज दियो, ऐसी घाम है तो घमाए उमाए कौन दिक्कत है? ना है तो अत्ता बड़ा दुआरा परा है, चाहे जहाँ बैठ के घमाई ली। हाँ तो भेज दो कहूँ अलग, लेकिन उनके साथ यहाँ ना रहे बस। हाँ ठीक है। हाँ जाओ। बिल्कुल उन्हें रुके ना दिहो ऐसी। ठीक है, तू काहे इतना टेंशन यार? अरे टेंशन यार काहे नहीं भाई, अब तू का हम बताए दिया ना एक चीज, तब का हो जौन दिल में रहा हमरे। आओ, आओ। का जीजा, तनी भर छुए है। तू छुए ही तनी भर तो जान लो, हमरे अंदरवा एकदम जांगर उभरी आवा है, ठीक है? तू ही लादे हो, लादे रहो, छोड़ दी है। अरे टूट जाए, टूट जाए, टूट जाए, गई, गई। भगवान। पकड़े रहो भाई, काहे परेशान हो? धरा उतार के दादा। यहीं पकड़ो, यहीं, यहीं पकड़ो। अब यहीं पकड़े तो का हो, चलो, तोहरा तो ठीक नहीं लागत हमें, हम उतारू आई, चलो। ए हो, दादा, रुक जाओ यार, पहले लकड़िया लाओ, लकड़िया ऊपरा। चीर गवा देखी पूरा लकड़ी, अब आराम से बारो, और ऐसे कह के बैठो हाथ से को। ठीक है जीजा, बहुत व्यवस्था कइ दिहो। तहार व्यवस्था कइ दिहन, तू हमार व्यवस्था नाई करत हो। अब कौन मेर व्यवस्था करी दादा? कौन मेर व्यवस्था? हाँ। अब भाई तुका का समझाई? का समझाओ, तो हम समझदार हई, हमें ना समझाओ। हाथ पे हाथ रखो तो बताई। ई कुल तो हमसे ना हो पाई, ठीक है? रखबो हम चले जाओ अपने घरे। तू घरे चली जाओ, कुछ गलत ना होई, रखो तो बताई। का? ऐसे मान लो तू रखियो। हाँ। और हमार जौन सोच रहा, ठीक है, वका हम बताई थे, ऐसे कह के हम रखेन। अब का भवा एकर मतलब? का भवा? अब एकर मतलब होइगा बंधन। बंधन तोड़ दी थे हम। अरे भाई, ऐसे नाहीं तोड़ दिया जात है, ठीक है? एमन ऐसे मजे मजे बात आगे बढ़त है। नहीं तो बात आगे ना बढ़ाओ जीजा। अरे तू गुस्सा हमरे लागत है कान काहे। तू काहे गुस्सात है? काहे गुस्साइत है? ये का हुआ है? कहाँ? ये का हुआ है? दे दियन का लकड़ी। हमें नाहीं नीक लागत है। लकड़िया चीरत रहन तो कहूँ तनी भाव उड़ के लाग गए रहा तो वही देखे में बाज आए। अरे तो सही छिनरा एकदम निकरबो धाई दी। अरे तोहार दिमाग खराब है का? कहूँ तो सीता सावित्री नाय हो, ठीक है? तो हम तोहरे बहिनी कहाँ लिहा भागा जाइत है? तब अबहीं देखी थन हम। हाथ पकड़े छोड़न ना है, हम छोड़ाई थे लेकिन छोड़न ना है, दिमाग खराब कर। एकर आदत ना जाए छिनरवा, कहीं एक नंबर के छिनरा है। अरे यार तू उल्टा सीधा, तू का क्या कह दिया कि हाँ हम छिनरई करी थे? हम ना जानी थन। का जानत? यह जौन तू करत हो। अरे अभी जैसे हाथ देखे लागे। तू तो छुआऊ ना। ए दीदी। तू छुआऊ ना। दीदी, हम यहाँ से कह दो लेके तनक के आवा। कहाँ जाबो, कहाँ? अपने घरे। हुआँ जइहें अपने घरे, यहाँ उनका नाय काम है। तोहरे घरे में रहिहैं? काहे न रही? नाय रहिहैं, ऐसा घटिया मनइन के साथे में न रहिहैं। अरे भाई, जब तू रह सकत ही तो वो काहे ना रहिहैं? हमार शादी बियाह भवा है तो हम रह सकित हन। हाँ, तो उन्हों खोई जाए। हमार बहिन कुंवारी है, ठीक है, अब यहाँ हम नाय राखब उन्हें। अरे तो भाई, कवन दिक्कत है? हम कहाँ पीछे हटी थे, उन्हों शादी बियाह कर लिया। तो कइ लिहैं वह कहूँ ना। गुस्सा लागत बड़ा। का हुआ भाभी इतना? अरे भैया, बड़ा छिनरा है। देखो, हमरा बहिनिया क हाथ वाथ पकड़ा था, लकड़ी चिरिहैं तो सामने ठड़ियाई ले, कोनो नीक चाल इनके हुआ है। तोहका का बताएन ना भाभी हम? अब तो आगे सही कहत रहे हो। ए, एकर मतलब तू ही बताए हो यार। अरे बताए वाली कौन बात है यार, तू हमें दिखाते हो, आगे चल के हमारा इनके रिश्ता लागत है, ठीक है? मार दियो बाबा, लोट जाबो जोर से, क्या रिश्ता लागत? तोहे काहे इतना मिर्चा लाग? हैं? तोहे काहे इतना मिर्चा लाग? हम काहे इतना मिर्चा लाग? हाँ, काहे मिर्चा लाग? अरे भाई, जैसे अब ये साली हो तो हमरे बिना इच्छा के शादी ब्याह हो जाए, वो हमार भाई हमार बहिन हुआ, हम जैसा चाहे तैसा कराए, ठीक है? तू ये बीच में ना आयो। हाँ, तो वो हमार भाई हुआ, अगर हम चाह ले तो ना ही होई। तू चाहे कैसे लेबो यार, हम तुझसे ऊपर के शादी कर लेबो, पसंद ही हमें, पसंद ही। तो कह लो। हाँ, तो कह कह लो, ऐसे तू का ना, पसंद? हम ना करब, ठीक है? हमार जैसे पसंद रही वैसे करब। हाँ, यह बात सही है। हम तोहरे तरफ से, हम तो परेशान ना हो, जैसे तू कह देबो हम उनसे तोहर ब्याह करवा देबे। अपने मन के वह ना, ई बाप महतारी जहाँ चाहिए, घर में तहाँ बहिन चाहिए, तहाँ होइ जाए शादी। हाँ, तो और ना तोहरे कहे ना उनके कहे। अच्छा, तू चाहबो हाथ मान ना पकड़ो। यहाँ आओ तो बताई। मारे ना बड़ा। मने तू चाहत हो कि इनसे हो जाए? हम ही नाय चाहित। हाँ। अब क्या जाने भगवान लिखे हुए तो होइ जाए तो का करबो? दीदी, तू परपंच करे रही है घर में, तू भाई ठीक है? शर्मात ही है भाभी, शर्मात ही है, अरे, हम तू चुप रहो। तो ठीक है, चलो, चलो, तू का छोड़ आए, हुआ ससुर जी से हम बात कर ले, कि ना? तू ना ले तो बहिनी ऐसे बात ना किहो, ऐसे बात ना किहो। तो ना नहीं करब, ना नहीं करब। हाँ, तो तोहार जियरा कहता नहीं, नहीं करो, नहीं, नहीं करो, ठीक है? लेकिन शादी जहाँ तोहार बाप महतारी के तहाँ होइ जाए। हाँ, तो वह ले जाए, अब कहीं। क्या ले जाए? हम नहीं जाए। काहे, काहे मार डरबो? ना तो वह ना ले जाए। ना, तो छिनरई करबो। चलो, भाई, चलो, हम ना, हम ले जाब, ना वो ले जाए हैं। तू इनके साथ जाओ, छोड़ के आओ। हमरे घरे काम है, ठीक अरे, है? बहुत काम काजी हो जानी था, काम है, गन्ना छुलावत है, हम आदमी लगा के छुड़वाए। जाए थे भाभी, हम छोड़े आए। ठीक है, ले जा भैया, छोड़ के आओ। तू परेशान ना हो, ये ना ले। अरे, तू अपने मेहरारू के यहाँ से मारो, जब मैं कहा थी यार, तब कौन तुका दिक्कत है? दीदन तनका डर ना हो, कही तो तू ही चुप्पे खड़ा रह। चलो साली। अरे, हो फिर। खड़ा हो ही। अरे लइकवा पे कुछ उल्टा सीधा होइ जाए तो के जिम्मेदार होई भाई? तू आपन फिक्र करो, उनका ना करो, ठीक है? हम तोहसे कचान जाइत है एकदम। हाँ, दूसरा के देख के खुश रहो, हमें देख के तू जरो। हाँ, तो पता नहीं कौन नक्षत्र में, हाँ, हमार तुमसे बियाह होइ गए रहा, हम तो एकदम अपने जिंदगी पे झांकित है। हाँ। का करे कैली है रहा? का करे कैली है रहा? अब रह दो, चलो देवी, चलो, तू ना अपना सुख से रहबो, ना हमें रह देबो, हमार खुशी तो तुझसे देखिन नहीं जात। हाँ, ना दिया जाए, तो हिला खैया हो छिनराऊ।